करके गाड़ी में तोरे खुट्टा है, ये इतना बड़ा हम समझ ना पाते। हमार बियाह ना होता। अच्छा ही बता, 2 साल में तै 10 लड़का कैसे होवाई दे रे? लगाई ले भाई, फट से मैडम जी के पैसवा हमें दे दे, हमार बियाहवा हो जाए। फट से लगाई तेलवा। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। No, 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 no. ये कहे के चक्कर में हाल क्यों गाय? अरे, मार राजू तू। का भाई? हम भाई बताओ, चाहे फोन उन करके गाड़ी में तोरे खुट्टा है, ये इतना बड़ा हम समझ ना पाते। सर, गाड़ी ना हला है। हाँ, का भाई? अच्छा, बैठा रहा का? काटे रहा का? हाँ। का भाई, कैसे रोवत है? कैसे रोवत है, भैया? हमार बियाह ना होता। का बियाह ना होता? रोवत है, दत्त राजू ने, रोवे चाहे मेहरारू तो तू रोवत है राजू। काहे बिना ना होता शादी तोहार? पैसा भाई ना, कैसे होए? तेरे पास पैसा ना है? नहीं। दत्त राजू हमसे मिले चाहे ना, हमारे पास 1 रुपया ना है। हम शादी के 8-10 लड़का हुआ दिए। कहिए बियाहवा करे और 10 लड़का हुआ देता है? हाँ भाई, 2 साल भया शादी हुए हमारे। अच्छा ही बता, 2 साल में तै 10 लड़का कैसे होवाई दे रे? अरे बच्चा गंदा ना, आठ ठो है सारे हैं, दो ठो 2 साल में है सारे हैं। करे? हाँ, का भाई? का भाई बच्चा? ई तै बताओ। हाँ। आठ ठो हर से आए रहे हैं? हाँ। तू तै होवाए है? हाँ। भाई ना 10 ठे। ई सरवा महापागल हो का? अरे ये का सरवा। भा, कैसे मैंने फुसु फुसु करते हैं? ए भैया, हम शादी नहीं करें। का बात, हम पैसा की दिक्कत रहा ना? हाँ। तब पैसा तो हम मिल जाए तुरंते। लेकिन तै जैसे शादी बतावत हो, वैसे हम ना करब। का भाई? तै कहा थे आठ ठे हर से लेके आए हैं, दू ठे 2 साल में होवाई दे। ई सरवा कौने मेहरारू शादी करे से आठ ठे हर से लेके आए, दू ठे होवाए से। अरे बाप रे। तै खाली पैसा दिवाई सकत है हमें? हाँ, पैसा तो उनके पास ने हजारों करोड़ों के बिल है पैसे से, वो बोल, उनके घर में जहाँ जावे ने, रोडवा वोडवा ने, कुल पैसे ही पैसे। केकरे पास? अरे, वो मैडम जी के। कौन मैडम? जनता ना का उनके? नहीं। ज्योति मैडम जी के। हाँ। और कौन लाखों, लाखों तो पैसा ना, ज्यादा। ए भैया, ए भैया, जाई हमें दे देइहैं। हाँ, दे देंगे। खाली 1 ही लाख दे देती ना, तो हम लप देना बियाह आपन कर ले। अच्छा, तो हम लड़का बच्चा चाहे मेरे को समझ। नहीं, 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 नहीं भैया, हमें खाली पैसा दिया ही सकत है तई ना। हाँ, ला, पैसा तो मिल जाए। जाई मिल जाए? हाँ, मिल जाए। हाँ भैया, इतना बहुत सही, हम जाते, कौनो दिक्कत हो तैसे फिर मिलब ना। ठीक है, ठीक है। जाई? हाँ, जा, जा, जा। हाँ, राजा, अब चलो जा, बिया। पैसा ले ले। हाँ, अब हमार बियाह हो जाए ना। हाँ, तो आगे खुशी खुशी हो जा। Denied. कहे रहा भोसड़ी वाला, कहा जा आरी बगले पैसा उड़त होए, कतो पैसो ना दिखाता। का बताई हम, अब लागत हमार बियाहो ना होए का, कहाँ पैसो ना दिखाता भी नहीं जगाई। तू क्या है भाई? अरे भैया, हम आए हैं तो कर्जा मांगे, 1 लाख रुपया दिया आज भैया हमें। 1 लाख? हाँ। हमार सपना अपना है? सपना ना भैया, हकीकत में एक जने गए हैं ना, कहे ना मैडम किहाँ जावा, उनकी किहाँ करोड़ों रुपया आगे पीछे उड़त रहत, लेकिन हम कतौ देखे मिला ना, तबे भैया तोहे जगाए 1 लाख खाली सिफारिश करवाई दिया इधर। अरे यार, नहीं, हम जगाई दे मैडम के? नहीं, नहीं, मैडम के मत जगावा। हाँ। अब जाग जाए, मार दें गोली, ये बताई देते। काहे भैया? काहे के ऐसन आदमी से बात ना करते। काहे? ए भैया, दिया दे, 1 लाख खाली दिया दे, आखिर हमार सदिया हो जाए यार। यहाँ पहले 1 लाख, हम 6 महीना से ये काम करते, 1 लाख देखबे ना करे। कैसन मान नौकर है राजू, इतना अमीर आदमी ये काम करता है, 1 लाख अभी तक देखा ना है? मैडम जी जानते हैं, बहुत कंजूस है। हैं? लेकिन भाई, हमें दिवाई दे, हम बियाह कर ले, तुरंत ही दे देबे पैसा इनका। नहीं, तू जा, नहीं, देखे जाग जाई, देखे गोली मार देई, चला जा भाई। तू सरवा कह रहा, अब चलते वो नहीं से मिला फिर सर। हाँ, हाँ, हाँ। अब चली भोसड़ा वाले के बताओ। दिमाग खराब हो गया। मैडम जी सूत गई का? लागत अब पानी पी लेना है तो पी ही ना देही जब जाग गई ही तो। अरे सरवा, इहे जात का, इहे कह रहा पैसा बिना। ए, भैया, भैया। राजू, नहीं तो हमार कुल कबूतर हाँक दे, उड़ी कि ना कुल हमार। उ तोहार कुल कबूतर है? और का, हमार रहे कुल। अरे, हम तो सोचे वैसे चरत हैं। नाही, कुल पैसा पे खरीदे हैं इनने। आय? और का? अरे बप्पा रे, कहो भैया, इतना पैसा राजू, इतना कबूतर कहाँ से तुझे आइल है? उधार है, जैसे कर्जा पे। ए भैया, लेकिन हम गए रहे, मैं पैसवा दिहिन ना यार, उनकर नौकरवा जो रहा ना, उतरो मैडम के जगह ही ना देस, कहा मैडम जगह गोली मार दही हम, भैया मिला ना पैसवा यार। वैसे पैसा थोड़ू न दही राजू। हाँ। बहुत तेल लगावे पड़े पैसा लेवे बिना। हाँ। और का? तेल लगावे पड़े? हाँ, तेल लगावे तब पैसा मिली। अरे मोरे मैया, अब तो तेलो लगावे घरे पैसे ना हो, खरीदे के पड़े तेल का लगावे। भाई? ई कहत रहे बहुत तेल लगावे पड़े। तब जाई का फिर? जा देखा फिर। तेल लगावे से दे दीजिए ना? हाँ, तेल लगावे तुरंत दे दी पैसा। अच्छा, जा, जा, देखा, वो तोहर कबूतरवा देखा, पेड़वा कुल बैठा है, जा, दाना डलबत आ जाइए ना। हाँ, हाँ, जा, जा। हम आवत है, अब वहाँ ना दइहे, फिर आए तोहरे किए, जा। अब सरवा तेलो खरीदे के पड़ी। चली, सारे तेल ले चली, दइया मैडम के डायरेक्ट लगाई, देखी थे, नौकरा सार रहे तब। चली। अरे, नौकरवा इनकर कहाँ गए? अब यही सरवा 2 लीटर रखे रहे तेल, वो रिफाइंड के हम कहे पूड़ी खाब, लेकिन अब का बताई, अब चला बियाहवा हो जाए, बहुत पूड़ी खाए मिले, पहले इन्हें तेल लगाई ले। आई फट से मैडम जी के पैसवा हमें दे दे, हमार बियाहवा हो जाए, फट से लगाई तेलवा। क्या है हो तू? अरे मैडम जी, कैसन ई कैसन तेल है, कैसन कहाँ लेके आए रहे? अरे मैडम जी, पूरा तेलवा हमार गिराए दू, लगावे तो ही लेके आए रहे। पागल उगल ना है क्या? हाँ, का कैसन तेल लगावे? कहाँ करो करो? ए रवि, रवि! हाँ मैडम। कहाँ रहा था? ऐसे तो बनाया जाता नहीं है। तो समझाए रहे ना, मत आया। ए भैया, भाई, 1 लाख रुपया। 1 लाख रुपया नहीं मैडम जी। 1 लाख रुपया नहीं है? हाँ। बंदूक लिया, बंदूक, बंदूक लिया। अरे मैडम जी, अरे मैडम जी, अरे मैडम जी, नहीं।